अरे अंगनू भाई, का हाल चाल है? हमार तो ठीक है भइया, बस आपन धई के झोरे रहो। हमरो ठीक है भाई राजा, बस एक काम रहा तुहसे। बताओ, कवन काम रहा? अरे, माल पानी सुरती तमाकू धरे हो तो देते हो कुछ। नाई रे भाईवा, रहा लेकिन खतम होइ गए। अरे देखो, कहूँ लुकवाए धरे होबो वही कुर्तवा के थैली में, देखो तो। अरे सरऊ, जब कहित बा नाई धरे ही, तब का थैली में ताकी आए? ठीक है भाईवा, ठीक है, न दियो, जाइत है, हम दूसरे से मांग लिए। देखियो भइया, तोहरे सब है, यनही सारन के जाति हम चिनौटी लइके नाई चलिब। अरे हे झूलन पूत। अरे बाबा, बाप लागी। काव कहो सरऊ तू? अरे बाबा, पाए लागी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, ज्यादा ठिठोली न करो हमसे ना, यह लठिया देखे हो है? हाँ, जान लियो फिर। अरे नाही बाबा, तुहसे हंसी ठिठोली करब हम? देखो, बूढ़ बुजुर्गन के साथे ठिठोली नाई करे के चाही बच्चा, ई कुल नाई शोभा दियत तोहरे सबका। नवा नवा खून है, जाओ अपने उमर के मनई से बाझो जूझो, काव बूढ़ पुरनिया से लागत हो। ओ, एक ठू काम रहा भइया तुहसे। बोलो बाबा, कौन काम रहा? अरे भइया, अब तुहसे काव बताई, बहुत जोर अमल लाग बाय। कुछु सुरती तमाकू धरे हुओ तो दियो, बहुत मन कहत बाय खाए के। नाही बाबा, धरे रहेन भाई, दुइ जने मांगे है, दई दिहन, कुल वराई है। अरे बेटवा, चिनोटिया झरियाओ के जान वही में निकसे कुछु। और जनते हो नाई, हमार नाती सारे कुल दुष्ट हैं, धरे रहित है अपना खरती, दूनो जने अपने फाँकि लियत हैं। नाई बाबा, नाई है, होत तो तुहे जुरते दे, तू कहो जुरते हम तुहे देहे होइत, लेकिन बाय नाई बाबा। ठीक है बेटवा, चलित है तब केहू और से जुगाड़ लगाइत है आपन। कहाँ जाबो बाबा? जाइत है कहूँ पुरु पच्छू आबू डाबू केहू से मांगब। ठीक बाबा, बाप लागी। अरे सारे, ई लठिया से मारी मारी तोहार हालत खराब कइ दियब। अरे, अरे, अरे बाबा, रिसियाओ ना, रिसियाओ ना, पाए लागी बाबा, पाए लागी। सारे उखमजी, दुष्ट, पापी, बदतमीज कहूँ का। देखो भइया, ये रहे हमरे गांव के झूलन काका, इन्हों के बात ही निराली है। अरे के का देई, के का ना देई, हम तो गयन कचाय, चुनौटी खइहँस होई गए, चुनौटी खइहँस होई गए। एक दिन ससुरारी का जात रहन, सरहज का सोची मुस्कात रहन। एक दिन ससुरारी का जात रहन, सरहज का सोची मुस्कात रहन, कुछ मनई हमें भेटाई गए, कुछ मनई हमें भेटाई गए, राही मा सेन्ह लगाई गए। कुछ मनई हमें भेटाई गए, राही मा सेन्ह लगाई गए। अरे मांगिन सुरती दिहन चुनौटी, कुल उलझिन झरिहाय, चुनौटी खइहँस होई गए, चुनौटी खइहँस होई गए, चुनौटी खइहँस होई गए, चुनौटी खइहँस होई गए। अरे तुहे भगवती माई लूट के लिहा जाए, तू चट्टे पट्टे चला जाओ, काव बिरहा गावत हयो? अरे मोटकौ, बिरहा नाई गाइत बाय, दुई जने आए रहे सुरती मांगे, तो उहे कहेन उनके सबसे सुरती नाई है, तो वे गए अब लौटि के। अरे हाँ, तार सुरतिया तो ओराई गए है, बजारे जाओ अपना खातिर सुरती लावे, तो दुई पैकेट कमला पसंद ले आयो। कमला पसंद? ई कमला पसंद का होई? हम तो कमला पसंद नाई खाई। होई गयो सार, लेकिन नाव वही पड़उए है। अरे हम्मे खातिर नाही, अपने माई खातिर ले आयो। अम्मा खरती? अम्मा कमला पसंद खाथिन का? अरे तू नाई जानो, आज वे 6 महीना से खाथी कमला पसंद। उनके दांत पिरात रहा, केहू कह दिहिस कि दतवा में दुई दाना कमला पसंद धइ लियो, तब से वे धरत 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 ही परक गई। दुई दाना के कहे पैकेटे पैकेट धरे लागिन। बताओ ले हाल, हमरे बाबू कहियो मुँह मा डलियो नाई धरिन एक ठू, और हमार माई कमला पसंद ठूसे जाती हिन। का होई गे जमाना तुहे, का होई गे? आज वे 4 दिन से करकच ना देहिन। अरे जायो तो ले आयो, नहीं तो मारा जाबो, मार लंबा कई दिन जाबो। ठीक है, जाइत है, अब्बे लिहे आइत है। और घर में कुछ राशन पानी वरान हुए तो उहो अबहिने बताई दियो, तब वह पहुँची तो सनियस ना पहुँचाओ कि फलाना वरान बा, ढेकाना वरान बा। हाँ, नाई तो बदिया मोरहन दिए लागो कि ई वरान बा, ऊ वरान बा, अबही लायो नाई। अरे नाही, नाही, कुछ वरान नाई है घर मा, जौन तुहे कहा ना वह जाए के ले आयो बस। और हे भैया बहन लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हो तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और ये वीडियो पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद।